तब गरम गरम पकौड़ी बनाएन है, ती खाए ले, आज चटपटा चटपटा जीव करत रहा है। और जौन है कि कस के नून वून मिर्ची उर्ची डाल के बनावा। ई का करे सासू अम्मा, ई पकौड़ी काहे हमइ जौन है कि बहाई दिहो? हमइ जोरन के भूख लाग रही, हम कहेन थोड़ा जौन है पकौड़ी खाए के अपन पनपियाऊ कर ली तो काम करी। ई साइत सासू अम्मा, हमरे बड़ी भूख लागत, अब प्रेग्नेंट हन तो भूख तो लगबे करी। पकौड़ी पकौड़ा खाए कौनो जरूरत नहीं, चलो अस्पताल तुमका लइके चलाए का है, डॉक्टर का रिपोर्ट आई है, बताइन तुम्हरे पेट में लड़की है, लड़की। चलो लइके चली अपन जौन है अस्पताल में, यहाँ अपन जौन है सफाई उफाई करवाई दई चले, अबार्शन करवाई दई चले, जौन है कौनो जरूरत नहीं ना। अबे हमका बेटवा चाहिए, हमका पोता चाहिए, हमका लड़किन के जरूरत नहीं ना हमरे घर में। ई का कहतू सासू अम्मा, अब पिछला साल लड़की रही तो तुम जौन है कि सफाई करवाई दिहो, अब फिर लड़की है तो फिर सफाई करवाई दिहो। नहीं सासू अम्मा नहीं, हम ना जाबा अस्पताल, हमका सफाई नहीं करवाए, हमका अबार्शन नहीं करवावे का, हमका हमार बिटिया चाहिए, हमका हमार बिटिया आवे दियो, इमा हमार कौनो दोष नहीं सासू अम्मा। जौन भगवान दिया थी उका स्वीकार करे के चाहिए, आखिर बिटिया बेटवा तो होइहैं, कुछ वो थोड़े होइ जइहैं। तो सुनत कि नहीं सुनत ही? हमरे घर में चार पांच ठई बिटियवा हमरिन भई, उनका ब्याहत ब्याहत जौन है कि हम भोराई गए ना। अब तो सुन, चल उठो, चल हमरे साथे चल अस्पताल चल। नहीं सासू अम्मा, हम ना जाब, हमका ना लई जाओ, हमका ना लई जाओ, पाप का काम ना करवाओ हमसे, ना करो, ना करो पाप का काम सासू अम्मा। चलत कि अबहिन दू ठई कनपट्टी पे लगाई तोहरिया। 6 महीने बाद। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय दुर्गा माता, तुम हो निस दिन ध्यावत, तुमको निस दिन ध्यावत, हरे विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया, हे काली मैया, हे लक्ष्मी मैया, हमरे घर में ही इतना कृपा बनाई रखो, खूब धन दौलत, खूब लक्ष्मी, आ खूब जौन है सब कुछ तो तरक्की दई दिहो, सब कुछ घर दुआर पलाट होइगे, सब कुछ होइगा, मगर बस एक ही चीज के दुर्गा मैया आप कमी रखे हो, हमरी पतोहिया के, हमरी पतोहिया के बिटिया ना, बेटवा दियो, बेटवा गरभ मा, बेटवा दियो, हमका एक नाती चाही, सुंदर सा पोता चाही, पोता। बस इही के अब लालसा है, इही के अब इच्छा है दुर्गा मैया, बस यह हमार मनोकामना पूरी कर दियो दुर्गा मैया, बस अउ कुछ ना चाही। धन दौलत तो खूब अपार दे दिहो, सिटी में यहाँ घर बनवाई दिहो, सब कुछ कर दिहो, मुदा बस एक ठे पोता, एक ठे पोता का मांग है आपसे, एक ठे पोता जल्दी से दे दियो हमरी बहुरिया के गर्भ में यहाँ, तब हमार सुकून के जिंदगी हम जी फिरी। बस इहे प्रार्थना है दुर्गा मैया। आज वहीं अष्टमी आपके लिए बढ़िया प्रसाद बनायन है, अबहिन कन्या वन्या खउबे और भोजन ग्रहण करउबे आपो कइहाँ। बस इतना आशीर्वाद हमका दियो, इतना आशीर्वाद बनाए रखो मैया। जय मैया, जय मैया, जय अम्बे मैया, जय दुर्गा मैया, जय काली भवानी, जय हर सृष्टि की, पूरे जगत की महारानी। बस यह आशीर्वाद दे दियो हमारी बहुरिया का। अरे पतोहिया, ए बहुरिया, अरे बनिगा कि नहीं आज अष्टमीन का प्रसाद? हाँ अम्मा, बनि गवा हवै, जौन है देवी मैया का प्रसाद बनि गवा हवै, और जौन है सब पूजा पाठ के तैयारी कर दीना है, और जौन और कौनो काम हुआ तो बताओ। चना वना उबाल ली है? हाँ अम्मा, चना उबाल लीना है, पूड़ी बनाए के रखी दीना, हलवा बनाई दीना है, खीर बनाई दीना है, सब कुछ होई गवा। सब्जी दुई तरह का बनाए है, एक छोला बनाई दीना, एक सूखी सब्जी बनाई दीना। अउ बताओ काउ चाही? चलो ठीक है, इतना सब कुछ होई गवा है। आ जाओ, जाओ कनियन कइहाँ बुलाई ला जा, पूरे मोहल्ला में यहाँ बुलौआ दे आओ जाए। पाँच या सात, हम तो कही तो नौ या तो 11, 11 कर लियो, ज्यादा प्रसाद अरसाद बनाए हो तो 11 या तो फिर नहीं तो फिर नौ। जा बुला ला जा गिन के अपन जौन है खवाई दीन जा बैठाए के सबका। और देवी मैया का दिन हुआ है बहुत बड़ा, अष्टमी आही, तो देवी मैया से आशीर्वाद ले लियो आज, और आशीर्वाद में मांग लियो जौन कुछ मांगे के हुए। ठीक है अम्मा, ले लिया भाई आशीर्वाद, कन्यन का पूज दीन जाए, खवाई दीन जाए पहले। हाँ ठीक है, सुनो, देवी मैया से आशीर्वाद लिहो तो यह मांग्यो कि हमका लड़िका दिया अब की। हाँ, लड़िका मांग्यो, लड़िका का हमें पोता का खिलावे का बहुत लालसा, बहुत इच्छा है, इच्छा हमार पूरी करो जल्दी से। ठीक है अम्मा। जाओ हाली से अब बुलाई लाओ जाए कन्यन कइहाँ, कन्या खवाई दीन जाए, हुआँ बरंदा में चलो वैसे बिछाए के अपन चटाई वटाई सब वैसे खवाई दियो। हाँ बहिनी होरी, आज हमारी घर में अष्टमीन का पूजा है नवरात्रिन में, त जौन है कि देवी मैया का प्रसन्न कर लई, हमका पोता चाही। अपन जौन है कि देवी मैया तो सब जनती नहीं, सबके मनोकामना कह के का इच्छा रहता पूरी जरूर होई। कन्या बैठवा है हमरे पास, और कन्या वन्या अपने घर मा खवाई आई? हाँ काकी, कन्या वन्या खवाए आए ना, बस ही यहाँ हम देखा आए, हम कहें देखी जाई छोटकी के तनिक मदद वदद कराई लई जाए, कन्या बोलावे गए हमका लागत। हाँ बच्ची, कन्या बोलावे गई, गई तो प्रसाद अरसाद बनाए के धरी के हम कहें जा बोला ला जाए। अबकी दुर्गा मैया से बहुत बड़ी मनोकामना मांगे के है, बहुत बड़ी ख्वाहिश माई दुर्गा मैया पूरी करे। छोटकी के गर्भ मइहाँ एक ठे लड़िका दइ दिए, हमहूँ पोता खेलाई बैठ के, बस यह इच्छा अब आखिरी हमारी है। ओ अच्छा, ऐसा है, ऐसा है काकी, दुइ ठैया तो तुम गर्भपात कराई दिहो। हम सुना रहा है काकी, कहेन कुछु नहीं ना, जौन है कि अबार्शन करवाई दिहो अपनी पतोहिया के, ई भी तो ना करे के चाहिए। बिटिया बेटवा कौनो हुआ अंतर थोड़े रहत है। अरे तुम का जानो, वंश का आगे बढ़ाउब जरूरी रहत है। अरे तो वंश का बढ़ाउब जरूरी रहत तो वंश तो बिटिया का नाही का वंश? आजकल के जमाने में तो महू काकी बिटिया बेटवा सब बराबर ही होत है। का भवा छोटकी, आई गई कन्या? चल कन्यन का बैठाई फिरी। नाही अम्मा, कन्या वन्या नहीं आई। का जनी काहे सब कंचिका कहाँ चली गई, एक्कौ कंचिका हमरे घरे नहीं आई, एक्कौ मिलबै नहीं भई। अरे एक बात कही, बुरा न माने काकी, बुरा न माने छोटका, लेकिन तुम पंचे इतने पाप का काम ही करे बैठी। अब बताओ, तुम्हरे घर मा दुई दी कन्या आई, आ दुई दी कन्या आई, आ तुम पंचे जौन है कि ई बीत के पाप करे बैठी, तो दुर्गा मैया कहाँ से तुम्हरे घर मा जौन है कन्यन के रूप मा अइहैं, कहाँ से प्रसन्न होइहैं? सही कहा तू, एकदम सही कहा तू हमार जिज्जी, हमार सासू अम्मा बहुत बहुत हमसे पाप करवाइन, खुद तो करवाए भाई, हमहू से करवाइन। और जौन है कि बेटा बेटवन मइहाँ बहुत अंतर करवाइन। आज का दुई दी कन्या हमरे घर मा रही, मगर दुई दी कन्यन का यहाँ जौन है पहिले ना आवे से दुनिया संसार से पहिले न उनका अलविदा कर दिहिन, उनका मार दिहिन। और बहुत बड़ा पाप भवा है बड़कई जिज्जी। ओहै तो हमहू कहित नहीं त सबेरन से देखो कंचिका कन्या हमहू खवान त हमरे घरे तो सब आई। हमरे घरे कहाँ से अइहैं बड़कई जिज्जी? हम पंचे पाप वाला काम करेन, पापिन के घरे कहाँ से दुर्गा मैया प्रकट होइहैं? अरे इनसे भले तो हमई अम्मा है, जौन हमका पंचन का जन्म दिहिन, इतनी बड़ी होई गइन, पालिन पोसिन, कत्ता गर्व करती हमरे ऊपर। आ सासू अम्मा, सासू अम्मा बिटियन का आवे इनके पहिलेन से उनका जौन है दुनिया से निपटारा करवाई देती। सासू अम्मा, शरम आवे के चाही तुम पर, शरम। लेकिन अब सासू अम्मा सुन लिहो, अब की जब हम प्रेग्नेंट भयन, अब की अगर कुछ लड़की हुए, लड़का हुए, डॉक्टर बताई, तब तो डॉक्टरों का हम अब की बताउब अच्छे से और तुमहू का बताउब। बिटिया हुए चाहे बेटवा, हमारे लिए सब बराबर है, और नहीं तो हम ये घर छोड़ के चली जाब। देख लिहो काकी, का अंजाम भवा तुम्हरे घर मा। दुर्गा मैया कहाँ से प्रसाद बताओ बनाए के धरे, एको कन्या नहीं मिली, बहुत शर्म के बात है। हाँ रे, सही कहत रे छोटकी, हम बहुत गलत काम करेन। दुर्गा मैया इतने हमरे घर मा, पापिन के घर मा कहाँ से रूप ले हैं कन्यन का, कहाँ से अइहैं कन्या हमरे घर मा? बहुत गलत काम करेन। अब से ऐसा ना होई रे, अब से ऐसा ना होई। हे दुर्गा मैया माफ कर दियो, हे दुर्गा मैया माफ कर दियो हम्मै, हम्मै माफ कर दियो दुर्गा मैया। अब से ऐसा पाप, ऐसी भूल ना करबै दुर्गा मैया। अब से जौन हुए, चाहे बिटिया हुए, चाहे बेटवा हुए, बस हमरे घर मा आवे का चाही, आवे का चाही दुर्गा मैया, हम्मै माफ कर दियो। अब ऐसा पाप बिल्कुल ना करबै दुर्गा मैया। अरे काकी, कन्या खाए आएन हम पंचे, कन्या खवाओ। हे दुर्गा मैया, हमार सुन लिहो, बड़ी जल्दी हमरे घरे कन्या भेज दिहो। हे दुर्गा मैया, हमें माफ कर दिहो, यही बीत की छोटी मोटी कन्या, छोटी छोटी हमरे घर मा चाहिए। आओ बिटिया, आओ, हमें बुला ली अपनी सथनी बरतनिन कइहाँ, नौ कन्या तो चाहबे करिहैं। अरे काकी, तुम खवाओ कन्या, पीछे लेन लाग ही नौ कन्या के, सब जनी दुआरा में खड़ी है तुम्हारी। हे दुर्गा मैया, आपका लाख लाख शुक्रिया, धन्यवाद। तो देखा दोस्तों, मोटिवेशनल स्टोरी या बनाएन है, आप लोगन का कैसी लागे? अगर घर मा आपो लोग यही बीत करिहो, हैं? आप लोग के गांव समाज मा यही बीत होई, कन्या भ्रूण हत्या यही बीत होई, तो का देवी मैया आपसे प्रसन्न होइहैं? मत करो पूजा पाठ, आप लोगन का कौनो जरूरत नहीं, नहीं बीत के लोगन का पूजा पाठ करे, दुर्गा मैया के प्रसन्न करे। अरे दुर्गा मैया एक कन्या ही रूप है। अब जब कन्या कइहाँ आप घर मा आवस पहिले अलविदा कर दिया हो, हैं? कन्या भ्रूण हत्या कर दिया हो, तो कहाँ से तुम्हरे घर मा, पापियन के घर मा कन्या अइहैं? तो भाई ये कहानी से यह शिक्षा है कि भाई बेटी और बेटा अपने आजकल के दुनिया मा यहाँ, अपने गांव समाज मा यहाँ आजकल बेटी बेटा बराबर है। तो कृपया हाथ जोड़ के निवेदन है सबका कि ऐसा ना करें, ऐसा करे से बचें और अपने देश समाज गांव का भी बचावें। बिल्कुल सही भैया बाबू लोग, बिल्कुल सही। हमार मोटकी पतोहिया कही थी, या मोटिवेशनल वीडियो आए रही, आप लोगन का कैसी लगी बतायो जरूर। और अष्टमी तो आबे करें आज, तो हम कहेन आपन जौन है कि यही अष्टमी से प्यारा सा आप लोगन का सबका संदेश पहुँचाए देई अपने गाँव समाज के यहाँ। तो भाई ऐसा बिल्कुल ना करें, और जौन है कि जो कर रहे हैं उनका भी करे के लिए मना करें। तो प्लीज प्लीज ऐसा बिल्कुल ना करें। बोलो अम्बे मात की जय हो। तो आप लोगन का पूरी वीडियो देखे के लिए thanks for watching my video। Divya RBL channel का जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लिए और एक लाइक तो बनता है। ये संदेश भेजन है इतना अच्छा, तो आप लोग प्लीज एक लाइक जरूर कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो कि वीडियो कैसी लगी आप लोगन का, जरूर बतायो। और बस यहीं से आप लोगन से बस विदा लेत है, तब तक के लिए बाय बाय, प्रणाम, नमस्ते दोस्तों, फिर मिलेंगे अगले वीडियो में।